बाटे, इतना गर्मी है, का करी, समझे में नाहीं आवत बाटे। अरे दादा रे दादा, थक गए एकदम से नी। कहाँ रहा, घूम के आयो है? अबहीं घूम के आयो है, कहाँ गया रहा टहरला मारे? मने बतइबे का होई गवा, कुछ बोलबो कि खाली कहत बाटू कहाँ टहरल रहे हो, कहाँ टहरल रहे हो? मने जेके कर्जा लिया रहा तो का कर्जा दिए कि नाहीं? हैं? जब घरे तो मिलबे ना करो, आए राजी से कर्जा लिया रहे, चार बात सुनाई गए बाटे, 10 ठो गारियो दिहिन बाटे, हमके भया ना अबे इहे तब ले जाओ कर्जा पानी। पैसवा धरा रहा तो तू दे नाहीं पावत रही, काहे चार गारी दिहिन सार नहीं का, अबे जाइत है तब उन्हें बताइत है। मने कैसा दे दी पैसवा, कैसा दे दी बिना पूछे पछोरे, हैं? ये कहबो कि अपने मन का होई गई ही। अब जाबो लइबो पैसवा कि यहीं खड़ी रहबो? ले ले जा पैसा ले आओ, और 8000 है पूरा, इन्हें के एको रुपया निकाल लियो मन से, नहीं सब दुने दारू शराब पिए करती। जाइत बाटे तोरा चिल्लात काहे हिस रे? तहरे खातिर छुट्टिया ना पाइबो, एकदम से नहीं अलंग अलंग टहरबो दिन भर, और तुम्हें काम काज करू देखातो नहीं है। अरे भैया, ये मेहरारू ई खाली कहूँ एक बार पाए जाए तो 10 बात सुनाए डरी हैं, दिमाग खराब कर दिया थी। एक तो गर्मी से दिमाग खराब बाटे भैया, कौनो मियाँ चड्ढा बनियान पहिरे घूमी थे, और ये मेहरारू और खोपड़ी खराब कर कर्जहरू साले, जैसे कि कहूँ कर्जा पैबा ही ना करिहें। हमहू ना, हमहू तो के जानी कितना पैसा साल लोग खाए हैं। हाय रे मोरी मैया, ई गर्मिया, गर्मी कैसे बर्दाश्त होई दादा? का जानी कब के गए है, अबही पंखा लेके नाई लौटे। दादा कहिया लौटी हैं लेके पंखा? एकदम से दिमाग खराब करे हैं, एकदम से दिमाग। ई नाई कहत बाटे ई कि भला पंखवा तो बनवाई लाई, ई गर्मी में जीव कचाए गा एकदम से नी, ऊब गवा बाटे। 10 दिन होई गा पंखा लेके नाई आए है। दादा, हम अपने नैहरे के इतना दुलारी फुलारी बिटिया रहेन। दादा, बियाह गवन कई के हम एकदम से पछतात बाटेन, पछतात। हमार सारा शौक सिंगार जतरा रहा सब हेराई गवा। हाय रे मोरी मैया रे, बियाह कई के हम पछताइत बाटे। बहुत होई गई इनके, बहुत सहन, बहुत बर्दाश्त किहन। आज जो पंखा ना आवा, तो आज ना नैहरे चली गई, तो हमारा नाम फलानी नाई। आज जो चला आए घरे, तो उन्हें यस गरियाई, यस गरियाई, आज उनका करनियो बनाई डारब। जब आई गए तो दहिजरी के पुताऊ, या ये जात बाटे तो वही चौराहवा बैठ के गप सड़ा के उड़ाई हैं। अरे, अतरा दूर तो हम चली जाइत, धानेपुर बाबागंज से पंखा बनवाए लाइत, लेकिन नाही, पैदल मोटरसाइकिल से गए है, तब्बो पंखा वही ना आवा। का करत ही हो हमार गुलब्बो? कहाँ रहा तू अभी तक? कहाँ रहा? गुलब्बो करत बाटे, हैं? पंखा बना लेके आए कि वैसे हाथ जुलाओ चला आयो? अरे यार, पंखा बनवावे तो गए ना, का करी? अरे तू कौन मेर पंखा बनवात बाटे? वो पंखा पकड़े बैठा रहे हो कि बिजलिया पकड़े बैठा रहत बाटे हो, हैं? अरे का कही, 40 पंखा के पीछे है हमार पंखा। का करी, बनी तब्बे तो लाइब। तब से हम गर्मी मरी, ई गर्मी में जानत बाटे कि हम बिना एसी या कूलर के नहीं रहत रहेन, तो यहाँ पंखो नहीं नसीब होत बाटे। ले गए दादा, आज चार रोज होई गवा, अभी पंखा लेके ना आए, नींद नहीं पड़त बाटे ही गर्मी में। यहाँ दिनों में यहाँ आई नहीं कि सोई लियो, जर जाए बयार तनको नहीं चलत बाटे, और रतियों में यहाँ नहीं बाटे कि सुख से सोई लियो, पंखवा लेके ना आए है अभी तक का ये। अरे यार, काहे गुस्सात बाटी? जब पंखा बन जाए, हम खुदे उठाए लाइब। तोहरे गर्मी लागत है, तो हमरे नाई गर्मी लागत है? तू ही बताओ, जब दोनों जने साथे सोवा जात बाटे, तो हमरे गर्मी लागत है, तोहरे गर्मी लागत है, तो रानी कौनो न कौनो में सहायक परत बाटे। हम दोनों जनी का सुख दुख सब सहायक परी। कब्बो सुख है तो कब्बो दुख बाटे, घर में सुख दुख लाग रहत है। इसे रिसियावा ना जात बाटे, शांति में काम करा जात है। शांति से किया हुआ काम हमेशा अच्छा होत है। अरे जानी थे तहार बाप सरकारी नौकरिया रहा, तो सरकारी नौकरी वाले के यहाँ तो हर एक चीज रहबे करी। अब हम ठहरेन गरीब, तो पंखा बनवावे गएन है, तो दुई चार रोज पंखा बनवावे तो लगबे करी ना। खाली हमार बाप महतारी मूड़ काट लिहिन बस, और कुछ नहीं, नहीं केहू के मजाल नहीं रहा कि हाँ हमार शादी ब्याह कर दिया तो मेरा गर्मी में यहाँ मरित। खाली हमार बाप महतारी हमें मूड़ काटी नहीं, दोस्ती जोगत रहे, दोस्ती हमार दादा जोगत रहे, हमार दादा कम नहीं है। करे, तोर बप्पा जब हमार बप्पा दोस्त रहे तब तो बियाह करिन कि हम जबरदस्ती गए ना बियाह करे तोसे, हाँ? तोसे जबरदस्ती बियाह करे तो गए ना ही रहा। हाँ, हाँ, उन्हें कहते, तुहे ना कहते बाटे। दादा, ये गर्मी में एकदम से हम परेशान बाटेन। मारे गर्मी के रे हिम रहाइश ना होत है। अच्छा ठीक बाटे, खाना वाना बनाए हिस कि ना बनाए हिस अबही? जहुलिक पंखा ना आई, तहुलिक खाना ना पानी ना दाना, कुछ ना बनाई, ना खाब, ना केहू बनाई देब खाए खातिर। जहुलिक पंखा ना आई तहुलिक। बड़की ऊ बनी बाटी, तोहर बाप बड़की सरकरिया रहे, एसी पंखा वाला रहे, तब काहे ना एसी पंखा दीन? काहे ना दीन कि हाँ बिटिया हमार चले एसी पंखा में सोवे? ज्यादा बोलेव ना, बोलेव ना, बस जितने गर्मिया बाटे, उतने कपड़ा हाई बाटे, बस बताए दीत बाटे। मने का ना दीन ना बप्पा, का ना दीन ना, फ्रिज दीन ऊ सुलगा परा बाटे, हैं? कूलर दीन ऊ सुलगा परा है, तोहरे दम बाटे कि हाँ कुछ बनवाई लावो? कहत बाटे 36 हवा, 40 हवा, 35 हवा, नंबर लाग है पंखा का, नंबर लागत है, चार रोज लागी बनता है, हैं? अरे जब तोका कहित बाटे कि आ जाई पंखा, आ जाई, 15 दिन के बाद हम नवा पंखा ले अइबे, तो का तो एकदम से बौरान ही रे पंखा पंखा करे हिस। हाँ, 15 दिन बाद जब बरसे लागी, ठंड मौसम हो जाई, तब तू पंखा लाए धई दिहो। पंखा हमरे मुड़वा पे है, तांडव करी, तांडव। अरे रानी, तू परेशान ना हुओ, हम तोहरे हरदम बिना आगे पीछे डोलावे करब, तू परेशान ना हुओ ज्यादा। हाँ, देखता नहीं है, सुबह रात से निकल गए रहा, आए हो बिना डोलावत हो, अब तो आए हो बिना डोलावत हो ना। खाना ना पानी बना है, हमें फुसलावे कोशिश ना करो, खाना पानी हम नहीं बनाई, बताए दी थे इतना। अरे बनाओ खनवा, इतना कस के भूख लाग है, 9:30 बज गवा, सोचेन बन गा होई जाई, खाई पी, तब हुआँ चले ना चौराहा पर से, और तई मूड खराब कइ दीस औरो। जहुलिक, जहुलिक पंखा ना आई, तहुलिक खाना ना बनी, ना बनी। और जब आज संझक पंखा ना आवा, तो हम सुबेरे चली जाब अपने नैहरे, अतरा तू जाने रह्यो। दादा, जब पंखा ना आई तो अपने नैहरे चली जाबो, ऐसा अपने मन के होई गई हुई तू। हाँ, हाँ, हम नैहरे चली जाबे, जब पंखा ना आई तो हम नैहरे चली जाबे, अपने मन का ना करो तू। ठीक है, तू माने वाली महकी ना हो ना, जाइत बाटे अम्मा से बताए दीत है, अब रुकी रहो। हमरा गर्मी लागत है, खाना ना बनाई, ना बनाई, ना बनाई। का रे, रोज ते खाना बनावत रही तब तोरे गर्मी नाई लागत रहा, हैं? आज ते खाना बनावत ही तब तोरे गर्मी लागत बाटे। रुकी रहो तू, अम्मा बुला लेके आई थे, रुक जाओ। हे भौजी, खाना बन गा हुआ, चले आओ खाई ली। नाई भैया, खाना वाना नाई बना बाटे, गर्मी रहा, जब खाना पानी नाई बनाने कुछ। खाना नाई बना है, मने गर्मी रहत है का मतलब का? खाना ना बनी गर्मी रहत है तैया? चला जाओ ना, चारे बाटी और सुनाए कहाँ पे, चला जाबो घुचुक के, कि तो ऐसे से डर जा बिछौना जौन देखात ना है तोरे, चढ़ गए बाटे लेके माटी धूर, अंधरान है ना तोरे ना देखात है। केतना गर्मी बाटे, ई भैंस गोरू सब परेशान बाटी। नहाए दिहन है बहिनी, ऐसी धोई दिहन है। भला भैंसिया हमार जुड़ाए तो जाए, बहुत परेशान ही भैंस हमार। देख ले अम्मा, अपने पतोहे का रोक ले, नहीं उनका मार मूर दिया ना, उनका मुँह मुँह फूट जाई। तो मने काहे मार देबो, का होइगा बताइबो, का भवा ना भैंस नहाए, का तोहरे सब जने लड़ गए घरा जुड़ताई? का लड़ गएन? केन खाना बनाए ही, तब कहत बाटी कि खाना ना पानी बनाई, जबले पंखा लाइके ना दियबो। रोजे पंखा ना रात रात अभी खाना बनावत रही, आज राती पंखा ना लइबो, तो हम नैहरे चली जाबई। तो बताओ, अगर मुँह वहाँ ना पूरा फोड़ब तब का करब, बताओ, ई तय अम्मा। एकदम से बौराई गई पंखा खाती। अबे तक के खाना बनावत रही, पंखा ना आई तो खाना ना बनी है। अबे चली से तब बताए के बाटे। कहा थी जबले पंखा ना आई, तबले खाना ना बनी। अतना गर्मी ना पड़त है भैया कि केहू खाना ना बनाए पावे बिना पंखा लगाए। बिना पंखा लगाए तो सबे खाना बनावत है। चूल्हा बनाओ तो पंखा अगर लगाए देबो आँच ना लागी, गैस बनाओ तो अगर पंखा चलाए देबो तब्बो आँच ना लागी। बड़की महारानी आई बाटे रजवाड़ा घर का हुई। समझाए ले अम्मा, नहीं बकाई मुँहा उहाँ फोड़ डारब हम। मुँहा उहाँ दुई कह दिया, ज्यादा दिमाग खराब ना कराई, बस बताए दीत है। अच्छा ठीक है भैया, तो मारे वारे ना, अब हम समझाए दीत है उन्हें, झगड़ा लड़ाई का चाही न करो। इनका ई मजाल होइगा खाना ना बनाई है, अपने मन का हो जात ही, जितना ना बोली था उतना है। अच्छा चलो देखी, देखी कैसे मैं ये खाना बनावत बाटी, चलो। अरे भौजी, बताइबो का होइगा, तो काहे इतना रिसियान बाटी, आज खानवा काहे नाई बनाई, हमरे समझ ना आवत है। मने कितना गर्मी हुआ था, गैस भरा भरे ना आटत बाटे, हैं? चूल्हा पे गर्मी में चला बनाई हम खाना, हैं? हुआ जाबे हम सराय एकदम से अनहरी निकल गई हैं। अरे भौजी, तो बहिरवा चूल्हा धइ के बनाई लिया करो, कोनो जरूरी बाटे अभी कोठरिया में यहाँ सराओ? काहे गैस ना भराए पावत बाटे? चली सबका हम नौकर चाकर में खाना बनाई बनाई दी तब खाई सब जने। काहे दुल्हनिया खाना काहे नहीं बनाइस ते? काहे नहीं बनाइस? हम गर्मी में खाना वाना नहीं बनाई बनाई चूल्हा पे यहाँ। चूल्हा पे यहाँ खाना ना बनैबो? तब तक पर खाना बनैबो? गैस पर नहीं बनाए पावत रही हो? का बाटला लाई हो गैस भराई धई दियो बाटे? कहीं इतने गैस खत्म होइगा बाटे। तो मने गैस खत्म होइगा है, तो कहियो बताई कि अम्मा हो, नहीं फलानी हो, नहीं दुश्मन हो, गैसवा खत्म होइगा, गैसवा भराई दियो, नहीं गर्मिया बाटे, केपर खाना बनी? कहियो सांस लियो तू, कहियो सांस लियो, अपने मने जाने लियो खाली। एकर मतलब जब पंखा रही तबे खाना बनी, नहीं खाना ना बनी। पानी पी के जीबो कि बयार पी के जीबो तू? बड़की आई बात है, धन नसी अटके बिटिया आई नहीं, धन नसी अटके। ये सुकुवार बाटी कि एक दिन ये चूल्हा खाना ना बनाई पाई है, एक दिन गैस खत्म होइगा तो। मने खाना बनावत है, ओकरे बाद ही जाते पंखा के आगे जुड़ा सुहतात बाटे। इन्हें चूल्हा जगह चले पंखा चलाए दे दिए चले हुए झोंकाए। हम ना गर्मी में चूल्हा बनाई पाई, मना में केहू खाए, मना हुए ना खाए। हाँ, तोहरे नोखे गर्मी लागत है, अब केहू इंसान होबे ना करे। एक तुही बड़की गर्मी वाली ही और केहू के गर्मी नहीं लागत है। अरे अम्मा, अबे मैक्रोनी और चाउमीन, मैगी और कुछ बनावे को है ना, और चाय बनावे को पट्टे से चूल्हा बार बनाए ले हैं, अपना पिए के रहत है ऐसे। अरे अम्मा, हमार बात सुनते, चूल्हा खाना बनाई है तब करिया हो जाई है, महारानी हुए, विक्टोरिया आइन ही। तब जाते ना है बनाओ, का करत बाटे, जा गर्मी में बनाते ना है चूल्हा बार के, चूल्हा वाला खाना ना नहीं बनाई बनाई। मने एक बात बतावत है, तोर काम है जौन तय कर, और हमार काम है जौन हम करी। चली हम तोरो काम करी, दिन भर हम चली मजूरी मेहनत करी, ओकरे बाद ही माई खाना बनाई दी तब तू खाबो। आय, अतना फुलवा रानी बन के आई है तू। टिपे टिपे तब बीचे में बोल ना, बताए दी था जौन कुतुन्नी घतवा जबान चलत है ना, चुप्पा चली जा, चूल्हा बार के खाना बनाए डारो, बताए दी था लड़का से हमरे ते बाजे ना। क्या बहुत जबरदस्ती चलत बाटे, आज दिन से अपने मन का होई गई ही। अब भाई 10 पठौनी ना 20 पठौनी, ना लड़कोर ना परकुअर। अरे अम्मा, हमार करम फाट गया करम, जौन एकरे साथे हमार बियाह होइगा बियाह। तू का सोचत बाटी कि धमकी देखावत ही हमें? फलानी खाबो ना बनाए पाई है, अभी एक बार आपके खाब बनाए के हम खवाए दी दादा। आय, सोचत हन बहुरिया हुआ, चलो घर में रहबो तो घर के काम करबो, हम बहरे सहारे रहबे। ए डेरौनी बड़की डेरवावत ही, खाबो ना बनाए पाइबे हम। हमें सब पता बाटे, एकरे चेहरा के पीछे जवन जवन राज छिपा बाटे। लाओ भौजी देखी तो, हम कहियो ना देखें तोहरे चेहरा के पीछे कवन राज छुपा है। पकड़ टेंगरिया पटका बब्बे बा तोहर चेहरा और छिपा सब हेराई जाई। अतरा तू जाने रहो, दलिद्दरऊ नहीं के ससुरऊ नहीं के, भाग जाओ ऐसी से नी। कान खोल के सुन ले, जो तोका रहइ क होए तो सही से रहो, ना चली जा इसी से नहीं, दिमाग हमार बिल्कुल खराब ना करे बस। नहीं तोहरे बाप के लगे अभी तुरंत फोन करके बुलाइत है, तुरंत। तू का बुलाइबा हमरे बाप का? हम खुदे नहीं रहा चाहित बाटे, हम खुदे चली जाबे। हाँ, हाँ, जा, जा, धमकी ना देता, जा, भाग ऐसे से निकसा, निकल, तहीं नोखम पतुआ बाटी, सब दुनिया संसार में पतुआ केहू नाहीं है। आयो ना से लेकर हुए तो हमरे दौरा जा पइहा, पाँव धरे ना फिर, हाँ। बड़की ज्यादा बोले ना, बताए दीत बाटे, बड़की रजवारी में तो हूँ नाहीं हियो। चली नौकर बनकर रही तब खुश, नहीं, नहीं खुश। आ जा, जा, चल खाना ना बनाए खवाए पाए बे तुम्हें सबका, हम पाल पोस के इतना बड़ा कैलान बियाह कर दिए तो का मतलब खाना ना बनाई दिया अपने लड़कन का यहाँ। चलो बे हम खाना बनाई दीत बाटे, खाओ। अरे अम्मा, खाली अपने मन का ही होई गई ही, मन का ही, आजिन से अपने मन का ही होई गई ही। ओकरे डेर दाब अब नाहीं रहि गा, अब नाहीं रहि गा ओकरे डेर दाब, अपने मन का ही होई गई। अरे अम्मा, बड़वार घरे का हुए, ओकर बाप सरकरिया नौकरिया है, तब का डराए? सरकरिया नौकरिया है तो चलिए सबके मूड़े पे यहाँ बैठ के तांडव करिहैं, डरावे ना करिहैं। सरकारी नौकरी वाले काम काज नाहीं करत हैं, अनाज नाहीं खाते, कुछ और खात बाटे। अहे अम्मा, बप्पा कहाँ गए? कहाँ गए बप्पा? कहूँ गए हुए उन्हों? जानत बाटे कि वो द्वारे मारे ना रुकत बाटे कब्बो। उनके गोड़ हाथ द्वारे मारे रुकत तो काहे कई बवाले हुअत। हे अम्मा, जाई देखी कहूँ सही ना नैहरवा चली जाए। जाई देखी तो। हाँ, बेचारी पुतऊ जाओ, तू खदे मेहरा बाटे खुदे, तोर जीव नाहीं लागत है, ओका ना देखबे तो ते रही ना पइबे। चला जाई से निगाह से बनावा चीनी ते, तही मुड़व चढ़ाई, तब मुड़व चढ़ी ही। जाई थे कहूँ चाट समोसा खाए आई, नहीं तो हिमकंडा होई जाबे तोरे घामे में यहाँ। हाँ, जा उछिन धुअन जात हो, तोरे घामे में यहाँ तू हूँ, दलिद्दरऊ नहीं कइ। करे दुल्हनिया का बा, तब से झगड़ा लड़ाई हुअत बाटे, घर में रहे ना आए, तब के जाई देखी तो का करत ही सबे। अरे अम्मा, कुछू नाहीं, अबहीं तक के खाना नाहीं बनाइसी, कहिस कि गर्मी लागत है, हम खाना ना बनाबे, तब ना तो हवा। अरे हम सब कहीं में सुनी रहा कब्बो, तू हमार सास हो, हैं? इतना पुरानी होई के कब्बो उल्ट के जवाब नाहीं दिहने, काफी देर से रही तब खाना बनाई, नहीं खाना ना बनाई। अने दुल्हन हमरे सबके उमरिया बीत गई ही मेर खाना बनावत। आज के, आज चार दिन भर गैस आए तो बड़की गैस वाली होई गई आजकल ये सब जनी। जाओ पतोहा कहे ना कि चली खाई वाई, आज खानो नाहीं बना बाटे। अब भूख ही मेर लाग बाटे, जानत ही हम भूख की दवाई खाई तो बाटे। हो अम्मा, भैंस वैंस नहवावत रहे, हमहू कहन नहवा देने भैंस वैंस, नहाई ली हो जाई, खाई ली चार कवर, आराम कइ ली। लेकिन अतना लड़ी ही, अतना झगड़ा की थी, कुतुर कुतुर बजबे की थी, कहा थी कि हम ना बनाई, ना बनाई, ना बनाई, अपने मन का होई गई ही। अरे नैहरे के ताव धरे है, नैहर जात ही, काथी जाई थे हम नैहरे, तुम कन जा नैहरे देखी था नहीं बनाई खाए पाई थे हमरे सब जने। मर मत मारा रहा जौन हमसे बियाह कइ लिहन। सरासर गलती यही का होई दुलहिन, सरासर। ई जोरू का गुलाम बना रहा था, वका डांटत समझावत नाई बाटे तनिको। जब कौनो काम बिगड़ी त हम ही कह देबो सब जनी पट्ट सेनी। आपन आपन गलती केहू न धरबो कि हाँ हमरे सबके गलती बाटे। घर भर मिलके बस हम ही कहिया जहाँ पाओ तहाँ दबाई के मार डारो। वैसे त हइये, ईश्वर में करमवा बाटे त वैसे करमवा करत हिस तब का? कौन मेर बोलत हिस रे? का बा कौन मेर नतिया कुछ फंसा बाटे का? अरे अम्मा, सुबेरवा झगड़ा करत करत का करी दादी अम्मा, एकदम से परेशान होइ गएन हम, एकदम से हमें कछुआए बहाए दिहिस। दहिजरी पुतऊ नहीं काई, बोलत ही उ गटई बैठा थे तार, तही मूड़ा चढ़ाए इस नतहिया का तही। अब उ अपने मन का होइ गई दादी, अपने मन का होइ गई। अब उ कहती हम खाना पानी ना बनाई, सुबेरवा से समझावत समझावत जीव कचाई गवा, और मारे भूख के पियास नाई लागत बाटे, इतना तेज बुखार नहीं है, सोचे ना चलो भैया दाल भात अचार और भरता लगवाई, वो खाओ बढ़िया से नहीं, और कहूँ झूर मिर्चा भुजवाई लियब दुई ठू। लेकिन का करी भैया, खाना पानी कुछ नहीं मिला, मेहरिया निकर गए बड़की नखरेबाज। अब हम खाना ना खाब बेटा, के मतलब आए बूढ़ पुरनिया जो हम यहाँ चली उपास करी। अरे नाही दादी अम्मा, तू काहे उपास करबो? हम बनाई चाहे अम्मा बनाई है, दोनों जने में से एक जने तो बनाई तुम्हें दियबे करब ना। अरे अम्मा, तू टेंशन ना ले, चली हम खाना बनाई थे, तू खाओ खाना, खाना का चिंता फिकर बिल्कुल ना करो। पहिले हम कहा रहेन दादी बियाह ना करब, ना करब, ना करब, लेकिन तोहरन सब जनी जबरदस्ती हमार बियाह वसे कराई दिहू। ए बेटवा, बात हमार सुन, बियाह गौन सबका महतारी बाप करावत बाटे, केहू अपने नाई कर दियत है। अच्छा कर दिए सबे करत है कि हाँ, हमार नाती पोता ना, हमार पूत पतवा घर में रहे, सुख से रहे और सुखी परिवार रहे। ई नाई कि हाँ, मुड़े चढ़ा दी मेहरारू का बादी में उतारे, बच्चा बहुत कष्ट परत बाटे। मेहरारू बड़ी चलायन चलत ही, वैसे नाई चलत ही। सही कहत ही अम्मा, इहे खोपड़िया चढ़ाए रहा है। ये जरा कहत है, एक ठो लाठी ली, एका पीटे शुरू कई दी, एका पीटत पीटत मार डाली, इतना कचुआए बहाए रहा था ई। तब बेटा सरग में चढ़ाई दिहिन मेहरारू कइहाँ, अब उतारत बहुत भारी लागत बाटे। एरोप्लेन मंगाई लियो, जा उतार लाओ सरगवा में से। अरे अम्मा, तू सबे तो कही रहा दुल्हनिया बड़ी नीक ही कइले बेटवा, कइले तो हमहू कइली, हमहू के नीक लागत रही तो कइली, नहीं थोड़ी सोचत रही कि यहाँ खाना बनाई ना दी, नो बताई दे कि हमें सबका बनावे खाए के पड़ी। अब साले आवे हमरे मुहारे चढ़ के, देखी तो कौन मियर आवत बाटे यहाँ, चले हमारे घर खाना था, सार नहीं के पैसा लेके गए, लौट के आए गए, वैसे मिले नहीं सारे, अब बस आए नहीं है मुहारे पे, यहाँ दता रही हैं। अब ही लौट के तू आवत बाटे, जून होई गवा, कहाँ झल्ले रहे हो? पैसा दिए गए रहा कि हुए जाम गए रहा, बर्फ बर्फ होई गए रहा। अरे सुखिया का अम्मा कहिन कि तनी भर हमार छपरा चढ़वाई दे, वही छपरा चढ़वावे लागे नहा, और वो हम बैठे झल्ला तनाई रहेन। तहार चलावा इहे नाई निक रहत है, जेके तनी भर कहा तो पहुंचा रहत बाटे, तहार आदत इहे खराब बाटे, अपने घर के काम काज तोहे नाई देखात है, दूसरे के बहुत देखात है ना। अरे यार, तनी भर चुप रहती तू, जहाँ पहुँचो तहाँ कुछ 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 लगाए रहत हियो, कबो प्रेम से शांति से बात नाई करत हियो तू। का प्रेम शांति से बात करी जैसे तू करत बाटे, कौन चीज बड़ा नीक करत हो? अच्छा यार, चिल्लाओ ना ज्यादा, खाना वाना लाओ, खाई हम, बहुत तेज से भूख लाग है। कैसन खाना खाबो? कैसन खाना? आज खाना पानी कुछ नहीं बना बाटे। तो खाना काहे नाई बना महाराज? गैस नाई बाटे, गैस खतम होइ गा, ऐसे खाना नाई बना बाटे। जब गैस आई तब खाना बनी। मने गैस खतम होइ गए तब खाना ना बनी? चूल्हा नाई बाटे कि लकड़ी नाई है कि कंडा नाई बाटे? दुइ दुइ भैंस राखे हैं, का करे राखे बाटे? हाँ, दूध चापे खातिर, सबका खातिर कि दूध भर भर पिए गिलास भर, और कंडा जौन बचा बाटे ओका चूल्हा में बरिहैं तो का हमें फूकिहैं सबे? हम ना जानी थे, जाओ उन्हीं पतोह रानी से अपने पूछो, बनइहैं कि ना बनइहैं, हमसे ना मतलब बाटे। समझो कि नाही, सुबह से इहे हुअत बाटे। का थी हमरे गर्मी लागत है, पंखा नाई है, एसी नाई है, कूलर नाई है, जाओ लाओ लगवाए दियो। बियाह करे रहा तब तोहे ना देखे के चाही कि हमरे कौन चीज के व्यवस्था है, कौन चीज के व्यवस्था नाई बाटे। लाए बाटे हियाँ रोजे खैहत करावे खातिर, तब तो दोस्त के बिटिया से बियाह करावत रहे हो, तू कम नाई बाटियो। लड़का हमार खाना मांगिस, इतना झगड़ा कीस, हमहू बोली, हमहू बोले ना है दुनिया भर, लेकिन ना बनाए रहा ना बनाइस ही। वैसे वो ससुर हइये है, मूड़े पर मेहरिया चढ़ाई लिहिस तब का होई, उतारत भारू लागत है। अरे जजमान, तो तुही खाना बनाई लियो, आज खाना ना खावा जाई? काहे ना बनाई? हम तो हइये हन बनावे खातिर, काहे ना खाना हम बनाई, हम तो बनइबे करब। का थी अरे हमरे नैहरे में एसी लाग रहत रहा, कूलर लाग रहत रहा, हम दुलारी फुलारी रहेन, हम ये चूल्हा पे खाना ना बनाई। हाँ, बतिया तो सही कहत ही, हम आवत जात रहेन भैया, ओकरे एसी कूलर तो रहबे कीन, ओकर बाप सरकरिया जॉब वाला रहा। अब दोस्ती प्यार मोहब्बत से नहीं रिश्तेदारी बदला चाहत रहेन, तब यह भोगित है और का। अरे तू काहे ना जाबो, तू तो पहुँचे रहत रहे हो, पहुँचा रहे हो तब बड़ी दोस्ती यारी निभावत रहे, तब तो सबके गत करावत हो आज। हाँ, जाई तो है खाना बनावे, लेकिन जब तू आज दुआर छोड़ के चला गए तो देखो, आज तहरो करनी बनाई दिया, बस बताए दीत है। दादा मारिन, सुख चैन हमार एकदम से यहीं बेकार होई गवा। ई नाय बाटे कि हाँ सुख से रोटी खा लिए, नाय सुख से और कुछ कर लिए। एकदम से नहीं यही में हमार जीव कचाई गए, कचाई गए एकदम से नहीं। कच्चा होई गए हम। का हो, कहाँ जात बाटी? ई बैग सैग लिहा, भर के बैग लिहा, कहाँ जात हियो? नैहरे जाइत बाटे और कहाँ जाइत है? नैहरे ना जाबे तब हियाँ चलबे गाँव, गर्मी में हियाँ सड़बे। अरे यार, समझाई थे, मान जाओ रानी, ना जाओ यार, ना जाओ, ना जाओ यार, काहे परेशान करे ही एकदम से नी? हम जाबे तो जाबे तो जाबे, समझो कि नाही? हम नैहरे जाई थे तो जाब नैहरे, चाहे जवन कह लियो। मने ब्याह शादी कई के लायन बाटे, वैसे थोड़ी लायन है कि हाँ भगाए पराए के लायन है, जब मन किया तब मुँह उठा के चली जाबो। इमे थोड़ी है तो हम जाए थोड़ी देबे हम यार। कौन चीज लेके रही तोहरे खिया? का लेके रही? का सकलिया देख देख के रही? मने एक्को चीज के व्यवस्था है? जौन हमार बाप दादा दीन ना, उहो सब मारे सुलगाए दियो, फ्रिज सुलगाए दियो, कूलर सुलगाए दियो, पंखो नाय बाटे। अतरा गर्मी में हम ना रह पाई। हमहू जानित बाटे कि हाँ, सबे पहले जमाना में रहत रहा, तो पहले जमाना में रहत रहा, तब आशा नाय रहा, ना कोनो चीज के व्यवस्था रहा, लेकिन अब हर एक चीज के व्यवस्था है। तहार 40वाँ नंबर लागत है पंखा बनत मा, तोली ठंडी खतम, तोली गर्मी खतम हो जाई। पहले कहन कूलर बनवाए लाओ, बनवाए लाओ, कूलर नाय बनवाए लेके आयो। अरे यार, कमाते तो रही थे, कहूँ कुछ, कहूँ खेती में, यहाँ कहूँ कुछ लागे रहा था यार। मत साथ देबो, हम हर एक चीज के व्यवस्था करब, काहे हमें परेशान करे ही एकदम से नी? यार, हम तोहार हर एक मनोकामना पूरा करबे, हर एक इच्छा पूरा करबे, लेकिन हमारी इज्जत बचाओ यार, कहूँ ना जाओ। गौवा देसवा का कहिए कि झगड़ा किहिन नी साले, ये लोग घर भर मिलके पतोहिया का भगाए दीन, हमरो सबके कौनो गौवा में इज्जत मान सम्मान है यार। हंसी हरासत होई तो हम का करी? तार हंसी होई, हमार ना हंसी होई, हम जाबे तो जाबे नैहरे बस। अरे यार, तनी हमार मुँह ताक ताक रह जाओ यार, मुँह हमार ताक ताक रह जाओ, ना परेशान करो। मने सब जने हमरे ऊपर चिल्लात हैं, एको बाजी कहो, कहो एको बाजी कि हाँ अम्मा हो, नाहीं फलाने हो, नाहीं और केहू हो, गर्मी लागत बाटे, गर्मी इतना है तो गैसिया भराए दे, वही गैसिया बनाए लिए खाना, तब तो तुम उल्टा बाजत रहे हो, हाँ? तो काहे हम रही, काहे रही, कौन चीज तहार देख के रही हम? अरे यार, तो महतारी और भाई के सामने कौन मेर हम बोल सकत रहेन? आए, हमरो तो अब मतलब बोलते हैं तो तहार न जाती है वो कि हाँ, मेहररुआ का गुलाम बाटे ना या और कुछ बाटे। आए, उल्टा सीधा मनई सोचे लगते। बताओ, रहो, हम सब चीज के व्यवस्था कर दिए यार। हम नैहरे में यहाँ अकेल रहेन, दुलारी फुलारी रहेन, तो सबके घत नाई कि हाँ, चली झगड़ा लड़ाई करी ना और कुछ करी। मन महतारी बाप तनी भर कहत ना है, उंगरी का, कानी उंगरी जब पिरात, तो पूरा हॉस्पिटल उठाए लेते, हमरे घरे धई देते। अरे यार, हमरे दू जने प्रेम से रहा जाई ना, तो माता रानी हमरो सबका इच्छा पूरी करिहे, कहियो हमरे बड़वार मनई बन जाबे। हम जानी था यार कि हाँ, तहार बाप बहुत पैसा वाला रहे, लेकिन इहमे ना जाओ। अरे बतिया हमार सुन, कहाँ तै जाती, रुक जा। जाए थे, कोनो सामान भुलाई गए हैं, बेगियम जाए थे धरे, और कहाँ जाए थे? का अम्मा, का करत हिस बैठी ऐसी? अरे बेटा, यहीं बैठी बाटे ना, खाना पानी कुछ मिलबे ना कीन है, लागत है आज उपासे रहे परी का। अरे नाही अम्मा, गई तार पतोहिया बनावत बाटी। अरे अम्मा, गैस भराए के तो एके मतलब थोड़ी ना कि खाना ना बनी आए। कब्बो मनई के जीवन में सुख रहत है, कब्बो दुख रहत है, हर एक परिस्थिति में यहाँ मनई का यहाँ उही के ढलाव में आ जाए चाही। अरे काने सुख है, काने दुख है। आज हम नमक रोटी खाई थे तो काल हम पनीर, शाही पनीर खा, मटर पनीर खाबे, आए? ऐसे थोड़ी होत है, समय बदला करत है। लेकिन नाही, अरे आज गैस पर बनाई हो, एक दुइ दिन चूल्हो बनाई लियो, के जानी काल के दाई नसीबे ना हुए गैस चूल्हो बनावे पड़े। मनई ई कुल नाई सोचत ही। अरे भैया, काव कहाय, उमरिया बीत गा चकियम पीसत पीसत गोहूँ, और उमर बीत गा ढकियम चाउर कूटत कूटत। का करा जाए भैया? अरे अब तो मशीन होई गई, ई होई गए, ना ढेकुल चलावत चलावत खेती करा जात रहा, करिया हिम टूट जात रहा, और समय पे बनाई खाए, पीस कूट के धई के खेती काम करे आवा जात रहा। अब तो बाटे टाली ट्रैक्टर, सब चीज है नहीं मुड़वे से ढोवा जात रहा। और अब है कि घास भूसा जुटे लोटा बेटर बाल दिए थे, हमरे सबके जमाना में रहा बहिनी चखुरी चखुरा जात रहा, वही बेटवा का बताई थे बाटे। का करी बहिनी, अब सेखी मारे लगी हैं आजकल के बिटिया पतुआ। अब बहिनी, अगर हमरे चैनल पर आप सब लोग नवा हुआ तो हमरे चैनल साल करियो, ऐसे नवा नवा वीडियो आवा करी, आप लोग देख के आनंद लिया करे खूब भाई। अरे अम्मा, काव कहा जाए, वही सखिया तो सबका बर्बाद किहा बाटे। अरे बेटवा, सुबेरे सकेरे उठे 4 बजे, जूड़े में खाना बनाइ लिया करे चूल्हा में, यहाँ कौन गर्मी लागत है जूड़े में बनावे खाना, तो कौन ऐसा मार तपता कटत बाटे, लेकिन नाही, उ करही के नाही राजी बाटी। अरे अम्मा, 8 बजे भर, 8:30 बजे भर सोए सोए उठत ही, तब जूड़े खाब बनी? जूड़े खाब ना बनी। अब उ जमाना ना है तोहरे सबके वाला कि 3 बजे, 4 बजे राती का उठ के कुटना पिसना कुल कई के खाना बनाए डालो जूड़े में। अरे अम्मा, एमन केहू गलती ना है, सरासर गलती हमरे लड़कवे के बाटे। वही दुलारे फुलारे रहे, आज मुड़े कपाड़े चढ़ाई लीनी, तो उतारत मेहरारू का बहुत बेकार लागत है। उहे दुलरवा हुए भैया, उहे दुलरवा हुए, आज उहे सखिया निकारत ही। जौन रानी का बैठाए रहे गदुआरी पर, उहे गदरिया पर से अब उतारी नाहीं जात ही उ। अरे अम्मा, हम बोल दी तो कहिए तू पतोहिया का हटे बोला करत बाटे। अब जात ही बनावत ही घाम में, पता चली उन्हों का, तब जान पाइए कि पतोहिया का के नीक बोलत है के बेकार। अरे अम्मा, ई देख, ई देख, बियना लैले ससुर पीछे घूमत है क्या से? अरे रानी, तू ना जाओ हमें छोड़ के, हम तुम्हें रात दिन बियना हाँकब, पंखो ले आइब कमाई का, एसीओ लगवाई देब, लेकिन हमें तू छोड़ के ना जाओ, हमें छोड़ के ना जाओ। का भा, का भाई, का नौटंकी देखी थे रे, का देखी थे हम? ए बप्पा, ये जात ही कहत ही हम बिना पंखा के नहीं रहबे, तो वही कहते हम तुम्हें दिन रात बियना हाँकब, दिन रात बियना हाँकब, सोइब ना, लेकिन तू हमें छोड़ ना जाओ। लेकिन ये मानत ना ही बप्पा, का करी अब हम? देखत ही अम्मा, देखत बाटी एकर ड्रामा नाटक। हाँ भैया, देखी तो है। का रे पतोहिया लंगिया घूम तो, का भा रे पतोहिया लंगिया घूम ही? हियाँ हम ना रह पाई बस, ना हियाँ पंखा है, ना कूलर बाटे, ना कौनो चीज के व्यवस्था, हम ना रह पाई बस, और हम ना जानी थे कुछ। हम कौनो चीज अपने नैहर में ना किया बाटेन, हमें चूल्हा चौकी में यहाँ ना खाना पानी बनाया होता, गैस भराइबो तो बनाई, नहीं ना बनाई। लेकिन दुलहिन, एमे थोड़ी करा जात बाटे, सब परिस्थिति में यहाँ रहे पड़त है। हमार सबके घर के स्थिति और परिस्थितियाँ बदला करत बाटी हैं, तो ओमन ढले के सिखौई थोड़ी है कि हाँ, बैग उठाओ और नैहरे चल दियो। ई ससुर पगलाए गा है एकदम से नी। मेहरारू के जब पंखा हाँकत है, बियना हाँकत है, ओकरे पीछे पीछे दौड़ा है, इहे सार के कमी है कुल। देखो पतोहा, अबही रिस नाई लाग है हमरे, और जब रिस लागी तो फिर हम केहू बख्शब ना। परिस्थितियां बदला करत ही और परिस्थिति के अनुसार हर एक व्यक्ति का यहाँ ओमन ढले के चाही, सुख दुख बांटे के चाही, परिवार में मिलजुल के रहे के चाही। समझियो कि नाही हमार बतिया? देखो दुलहिन, हम तोहे समझाइत बाटे, तोहरे बप्पा का हमार दोस्ती इतना अच्छा रहा, तोहर बप्पा खुदे जानत रहे कि ये गरीब घर का है, लेकिन मान सम्मान स्वभाव हर एक चीज वही दिया के तब ब्याह किहिन नहा, समझियो कि नाही? और ये हमिया ना उकरो, तोहर बप्पा खुदे कहिन ना, "भैया, हमें धन दौलत से नाहीं मतलब है, खाली हमें परिवार बढ़िया चाही," तब सदिया कैलाइन हा। नहीं हम जानी दुलहिन तो इमे नाटकबाज करबो ना, तो हम सदिया कह के ना लाई तोहार। अरे बप्पा, हमार सकलिया देख के ही पहले न मर मिट गई रही हम पर। तो बोले ना, बस बता दी थे, बोले ना फजीला बात बस। ठीक है पप्पा, ठीक है, हम जाए तो बाटे। हाँ दुलहिन, हमार बात मानो, अपने अम्मा के साथे मिलजुल के काम करा करो। जानत ही तोहार सासू अम्मा तो ई बैठे वाली में के तो हुए ना, दिन भर काम करा करत ही, दिन भर काम में लाग रहा थी। तो यही से कही था, झगड़ा लड़ाई ना करो, मिलजुल के रहो। वीडियो देखने वाले दोस्त लोग, आप लोग का वीडियो कैसा लगा? अगर अच्छा लगा हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें और कमेंट में बताएं कि आप लोगों का कैसन वीडियो लगा। ई पारिवारिक वीडियो हुए, हर एक इंसान के घर में, हर एक व्यक्ति के घर में, सबके भैया बाबू छोट बड़ा हुए, ई झगड़ा लड़ाई तो होते ही रहत बाटे। तो हमरे सबके कार्टून कॉमेडी वीडियो कैसन लगा, कमेंट में जरूर बताएं आप लोग।